भैया। हाँ। चला। तैयार हो गयो? हाँ। कहाँ है मिसिर? देखी, ये दुआरवा होइहैं कतौ, कुछ करत होइहैं। कहा थई बिट्टी? हाँ? कुछ पैसवा लइ लो, काहे का गड़िया में तेल नाहीं बाटे। तू ओके चिंता न करा, चलते ही उन्हीं मिसिर से लइ ले, खर्चा पानी सब चले, चला। महाराज, चलते ही। भैया, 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 कुछ बात सुना। हाँ। इनका शाम तक सरबसर पहुँचाइ दे। बिल्कुल लापरवाही ना। हाँ, हमरो दू ठे बहन बिटिया होती। ठीक। जा। कहो, जाते ही कुछ खर्चा पानी दे दे। अरे देब ना, कब गए हाथ तक तू बिना खर्चा पानी ले, समझ ले। और सुना, हाँ? मिठाई ले ली रास्ता में। वो तो लाइन लेब हम। और लड़कन का आवत की विदाई सिदाई दे दे, नाम ना धरा। नाही, ना कटई वाला काम थोड़ो। ना ले, 2000 दे देते, 2000 में काम हो जाए ना। ना ले, 2000 बा। अरे और धई दे, इहो का करे, का धई लेता है। अरे? धई दे, जौन बचा रहे, लौटाए या। अरे धाने खेते में सब खाद फाद छीटे, तमाम प्रकार का काम बा, लेबर का पैसा दे। अरे देहा लेबर के पैसा बाद में देहा, हम हुआँ घर फूंक तमाशा करे ना जाते, जौन बची रहे लेके लौटाए दे पे, परेशान जिन हो। जा भैया, जा, जा महारानी, और टाइम से चली आओ। अरे चली आओ, हम हुआँ टिके ना जाते ही। फोन ना करे करो। जा। बिट्टी आवा जल्दी। ए? आवा। ए? रुक जा, आवा। हियाँ आवा। कहा था? अरे कुछ मिठाई उठाई और ले आओ लोगों को। ले आए। ले आए, हाँ? ले आओ। भैया नहीं माने ना, रोकत रहे। हाँ। 1 किलो मिठाई जबरदस्ती दे दे। आई का हुआ है माँ? पन्निया मरे? ई? हाँ। रखिया बांधे भैया के 3000 खर्च कर दे। साड़ी लेन 3000 का मरे। 3000 का साड़ी? देखत ना है एक नंबर के। वाह। सबसे हाई रेट ही रहा। अच्छा, ऐसा करा ना हाँ। कि ये लेबर के हिसाब बनाए ही, हाँ। पैसा जौन बचा हो लेवा दे। आज बैंक गए नहीं, पानी बरसता है। पैसा कहाँ बचे? लड़कन के विदाई दे देन। 5000 रुपया होई जे। ए भैया, न कटाई कराओ, भुआ नहीं अरे, न कटाई ना है तो का, भुआ गए रहो लुटावे रुपयो, 5000 रुपया कितना लाग भैया? मिठाई तो ओकर लग जाए, एकरा लड़कन के विदाई, 100, 200, 500। 500-500 देन के देलन का। नाक न कटाओ भुआ जाई के। कहे न इतना बड़ मनई घरे के, अब हुआ हम 200-300 न ले। तो जौन और 10-20 हजार कम पड़ा हो तो हुक ले गए हो तू, साड़ी धोती और लेता है हो तू। कहन गौने घोड़ न थौने घोड़, पहिल पठौनी घोड़ है घोड़। जा, ये मिठाई और धोती सब अपने पैसा के लेके आवत हो, बताओ, या 500-500 लड़कियन का हम विदाई दे। जा हियाँ से निकला। सब दिन नालायकियत के और सब दिन नालायकियत करबू, कब्बो सुधर नहीं सकतू। तो का काज काज नहीं जनात कि सारे कोमा धान खेत में खाद डावे क्या? जा हटा हियाँ से। जा हटा। कब्बो नहीं जनात तोहका कौनो चीज। लइके जाबू भैया के लइके आए हाथ है यहाँ हुंडी बांध के। भैया के हम नहीं जानते तोहरे कितनी औकात है कि 3000 की साड़ी तोहका बांध के दे दे, 1 किलो मिठाई। आज तक मीठी गोली और 10 रुपया टाफी नहीं ले आए हैं यहाँ लड़कन के खाए बरे। और तोहका आवत के 1 किलो मिठाई बांध ही रहे। और वो देखा था स्पेशल मिठाई। जा निकल ले। अब जाई बैंक ले आई तो पहले चली खाद डाई हम खेते में। जे धन्य है। निकला।